सावन आया, बादल छाए, बुलबुल चहकी, फूल खिले, आने वाले सब आए हैं, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे? का बताई, सबके घरा सबके देख के हमें अपने उन्हें के बड़ा याद आवत है। काश उनहू होतिन हमरे घरा। लेकिन का करबो, ई पैसा के मुआना कहाँ कहाँ ले जाले इंसान के, कोनो उ नाई है। साल के भरो मास घरे नाई रहतिन। पर का कर सकल बाबू, पैसो तो जरूरी है घर परिवार खातिर। लाओ तनी फोन वोन लगाई, देखी कहाँ हैं। देखी कहाँ है। हेलो, हाँ चमेली के पापा, कैसन है हो? हाल चाल कुल ठीक बा ना? खाना पानी खाई लियो बढ़िया से? हाँ हाँ, हमरो कुल ठीक है ठाक है बाटे, यहूँ कुल गाँव गढ़ी ठीक ठाक है। रक्षाबंधन हो, हाँ, रक्षाबंधनवा के भैया अइहैं, उन्हें लेके जइहैं, अब यहाँ से के लेके जाई, जनबे करो लो, सबके अपने अपने घरे काम रहल है। ठीक है, ठीक है, अपने तबीयत पानी के ध्यान रखियो, हम रखी थे। बहिनी दखिनाही, ती मोरोस का बैठे बैठे बतुआती हो? का बहिनी, ललका तुहू मजाक करती हो, मने हम मोरोस का बतुआ, अब केउ रहा वहा नहीं घर, लड़के पड़के कुल खेले गए हैं, तो कहीं चल तेरी पिछवाड़े टहरी आई तो आए, लेकिन तुम मोरवे बैठा है। अच्छा दादा, हमसे तुम मोरवे बतुआ लागी हो अकेले अकेले, हमरे घरा कोई चली आवे करा तुम्हें। बस अवही वाले रहन वारियन। और बताओ, का करत रहो बहिनी, सुबह से तो नहीं देखा नहीं। अरे बहिनी, बनावत रहन ना हम गुलाब जामुन। दादा रे, गुलाब जामुन बनावत रहे, मंगाई लेत रहा बहरोस। बहिनी से देख लियो, हमें केहू बातें यकीन नाई है। अब जौन मिठाई उठाई है, बाल बच्चे, लड़के पड़के सबे बड़े जवान सब खइहैं। और इतना मिलावट रहल है आजकल के मिठाइया में कि हम का बताई, मन नाई कहल है। और दुनिया भर के एक तो महंग दियले ना, ओमे का मिलावा रहल है, हमारे से जू पार नाई रहल है बहिनी। ई खत्ती घरे ही बनाई लो, भले थोड़े कष्ट सही लो, लेकिन उ शुद्ध तो रहे। बात तो सही कहत हो बहिनी, घर के चीजी के बहरे चीज थोड़ी ना पाई। कब बहरा कनको कनको मिला के बना देलिन, घर अपने आँखी से देखी देखा कुल चीज सही सही रहल है। अच्छा मने ई बताओ, तू बनाई लेकिन नाई कही हाँ, लगत नाई खातिर दू ठो लिए चली खाई लिए। अरे हमार बहिनी, मने तुम्हें लागत है कि हम बनाई कुछ और तुम्हें नाई दियम? अभी ने चाशनी में बोर के आई, तनी चाशनी भींग जाए तब तुम्हें दी जो अच्छे से हुई जाए। और अबहिन दिए तो खाबू कजलहा भाई, सुबह वो सुबह तुम्हें नहीं नीक लागी, और ऐसे खाबू तो हमें नहीं नीक लागी। हाँ हाँ, सही बात कहती हो। बड़की जिज्जी आए हुए रही। अरे बहिनी, बड़की जिज्जी के हाल ना पूछो, जब से उनके नंदी आए हुए तब से मैं एकदम कौनी दुल्हन हुई गई, निकलबे नहीं करेली घर में से। अरे बहिनी, उनके ना कहो दादा, ऐसे नंद मिल गई उनके जैसन ना, तोरू है हाल हो जी बहिनी। जैसन लागल कि ससुर जी में कुछ खाबे नहीं करेली, जब आई नैहरवा तब भी ओका हाई चाही, हाउ चाही, 1 घंटा में 10 10 चीज चाही, वो खाए खातिर, मतलब मुँह बंद ना रहे 24 घंटा। अरे तो एक ठो बात बताओ ललका, ससुररिया में करिया तो सबके दिए पे अकेले बना के तो खाए नहीं सकती, अब करतुतियो तो चाही करे खाती कि सबके बना के खियावे खाती, और सुने न कि परिवारियो बड़ा है। हाँ बहिनी, सुने न छह भाई हैं, तो बड़हन परिवार तो होबे करियो, के भाइयो हैं कुल। तब बताओ, जब नीक नीक चीज बने तो सबके देख परी ना, तो के जाए उतना मेहनत करे, जनती बनाई कुल बहुत हुई। और यहाँ तो मोटका जिज्जी बनाए बनाए देते भी हैं। अब बहिनी बनाई दी है, नहीं तो का करिए, चाहे गाँव जवार के डर से, चाहे वैसे अपने लाज बस, जब घरे आई मेहमान बन के, तो वो तो करे ही करी उतना, चाहे जो करिए सहे करी। हाँ, भली बे कहा तू सही बतिया। कवन खिचड़ी पकत है दादा तोरे दोनों जने के बीच में? अरे जिज्जी, का बताई, जब से तोहर नंदिया आई है ना, तो एकदम ईद के चाँद हो गई। हमरे ये कहत रहे कि बड़की जिज्जी देखाती नहीं है टाइम में बिल्कुल। और का जिज्जी, इतना दिन हो गए तनिको बोली बतुआनी नहीं, गयबे हुई गई एकदम। ऐसन नंद केहू के दई रोजी ना करे बहिनी। का बताई, इतना पछत्ता जीव ओकर ना कि कैसे रहत हुई अपने नैहरवा, वो जानते ससुररिया में। अब इन गाई चौराहा चाटे, हमसे कहती कि ये भाभी तनी रिक्वेस्ट बनाई दियो। अब बताओ चली हम कुल करी, वो गई के लिए गुड़ रे। भली बात तू कह दे चाही कि मेरे रिक्वेस्ट का अकेले हम बनाई, चलो एक काम हम कर, दूसरे तू करो। और का जिज्जी, नंद होते का मतलब ये थोड़ी ना है कि तू ही कुल कमा करो, अकेले बैठी रही है। जाए दे बहिनी, का बताई होगा। ई कहा रहे कहूँ देखी रिक्वेस्ट के पाता वता, जाई बनाई देता तनी। और ई पाता तो हुई कहूँ। और ई पाता तो हम नाई कहूँ देखें जिज्जी, जेकर देखें ते बनाए बनाए सब फिट बा। या जिज्जी जब देखे हैं, लेकिन चले पे चोरी करे हो। बहिनी इतना उनाई हम चले उन्हें डाका परे। अरे डाका परे वाली कौन बात है भली? हमरे हैं ना, हमरे होते कौन चिंता हो, चलो इसे दूर कर दियो। जाओ दादा, इतना अरे जंगल लगाई करे लिखा दादा। अरे ये जिज्जी कम ना जानू, अरे जंगल लगा तो हमरे तोरे खानी के सबके बाटे जे मन पाई तही के बेचे लिखा लिखा। और का जिज्जी रोज रोज के बेचे ले। वो अब बड़े ज्यादा है, इतना ना बेचे के चढ़ाई, चाहे जौन चीज बेचे। अच्छा, ये ललका दखिनाही, चलो बहिनी, तनी नीक नीक बिनाई दी जल्दी जल्दी बतिया, और जल्दी होइ जाए, ताकि जल्दी घर आ जाई दादा, नहीं तो बुआ आई जाई, तो वो चार बात कि हाँ, बनाई बनाई की अबहिन तक। जिज्जी तो कुछ ज्यादा ही डराते अपने नंदिया के। और का, मने आई जाई तो आई जाई, सबके हाथ में होके मशीन तो हुआ नहीं कि हाली हाली बनाई धई दी। इतना ओके नहीं चाहिए, जानी, बड़े नंदी में तो का मुड़े बैठी है, कितना की कोई के दी। अब बहिनी तनी दिन के आए बा, जनबे करे ड्यूटी, का बताई, कुछ कह तो सकित नहीं, बहू हुई तो ये गाँव जवार देखेगी, देखो का होत बा। अरे जीजी, तू एक जने के जाने समझे थोड़ी ना होई, दोनों जने समझे के चाही ना। और का जीजी, इतना मूड में नहीं बैठा के चाही। अच्छा ठीक है बहिनी लोग, चलो जल्दी करो ना, दूसरे खेते में आई हो, अब कोनो आई जाइए ना तो वो टूबा वाल हो जाई। तनी ध्यान से ललका दखिनहा, दाग उग ना लगवायु। अरे जिज्जी, तू जौन बात कहते हो, मेरे लड़का हुई का? जिज्जी, पहली बार नाई के जौन दाग उग लग जाई। पतिया तो बड़ा बढ़िया बढ़िया, बड़े सुंदर सुंदर बाय हो। माने देख लियो भैया, न जान न पहचान में तेरा मेहमान कैसे तीन के तीनों भिड़ी ही दादा हमरे खेतवा में, कुल अरुइया पतवा के नाश कर डारत ही। अरे गुटला बहिनी, अइसन बात नाई बा, हमरे ननदिया के खाए के मन करत तनी भर रिक्वेस्ट तो हम कहेन कि चली तोरे में के अरुई पतवा लई आई, और केहू गाँव में बचा नाई है बहिनी, नहीं तो हम अइसन नाई करे भाई। अरे तो मने केहू बचा नाई बा, तोरे ननदी के खाए के मन करत तो केहू खेतवे से देबू? मने ये काकर हमरे घर केहू से पूछी हुआ कि हमसे पूछी हुआ, जिन चली आई हुआ बिना पूछे बछोरे। अरे बहिनी, कोनो हीरा मोती तो हुए नहीं, और ये पतवे हुए खेती के चली तू लावल जब हम बताए दियम। बतियम बताए दियम, राय दे जता ऊ करे के। अगर जो देखे ना होते ना, तोरे तीन जनी के ना बहुत अच्छे से जाने रहे, तोरे तीन जनी सोने लायक है। केहू देख ना पाए ना तो भले देख गई, पकड़ गई रंगे हाथ तो काबू काहे नहीं, बात बनैबू काहे नहीं बहाना। अब ना देख गए होते तो पता नहीं चलत के गई पेट में गए। देखो, अइसन बा ना गुठला बहिनी, ज्यादा ऊ ना करो जानियो। तोरे तू हमरे में के कुल ले जालू, हम तो नहीं कुछ कहिले। देखी लियो ललका, हम कुछ कहू भन्ना, हम जौन लेके जाइल तुम परसैया लेके जाइल, तुमसे कुछ दिन चोरी नहीं लेके जाइले। अब चाहे चोरी ले जा तो चाहे परसैया ले जा लो ना, तो हमरो वहाँ ना और बात खत्म। तोरन का ना मुँह लगे बेकार है, चोर इनको का। काहे का छोटी बैठी हूँ तीन चार दिन हमरे गाँव में आई गई, जो निकल हम डाका डाले पहुँच जालू। कारे, कारे तोर बड़ा बात आई गया, मने जितने बोली थे उतने तोरे नहीं वो लागत है। कही बटे कि खाली पता लिया हम। हाँ तो का तोर दादा के तो पता लिया है बिना पूछे? मने देखो ये एक तो चोरी, एक तो सीना चोरी। देख ले गुठलिया, अब हम प्यार से समझाइत है कि हमरे खाली पतिया ले आए हैं, 10-15 ठो लेके हमरे जाइत बाटे, तोहर खेतवा नाहीं लूटे हैं, ठीक है? एक तो मन नंदिया जू खाए रहली, तो आए ते कर कस करे हैं। वाह भैया वाह, का जमाना है, उल्टा चोर कोतवाल के डांटे। बहुत होइगा तोर परपंच सुनत सुनत, रुकी जापते। का रुक जाई, का रुक जाई, यहीं खड़ी तो है ना अपने खेतवा में, मैंने का कह ली पुत्र नहीं, का कह ली वो बताओ। ललकी, पकड़ ये का तो। पकड़ लिहन जिज्जी, अभी कहूँ ना जा पाई। मने तोरे सब का करती, ई दादागिरी दिखावती का? मने तो हम बताए दी, गाँव सबके बताए दियो। अगर जो ना खोली मुँह गौवा में जाई के, तो तोहार एक करम छोड़ब नाहीं, गुठला नहीं के, तोहार कुल हलिया जानी रे कहाँ कहाँ जालू, कैसे कैसे मिले, तोहार कुल जौन चलल है ना अफेयरवा, कुल के कुल जानी रे। अरे बाप रे, अरे हम ऐसन कुछ नाहीं कहत रहे ना, हम तो मजाक करत रहे, तू तो गुस्सा हो गई तोरे दुई जनी। अरे भाभी लोग हमें काहे पकड़े, छोड़ दे हो। आइयो लाइन पे, आइयो औकात पे। जाओ बड़की भौजी, तू तनिक बतिया में गुस्सा हो जाते, मजाक में मस्ती नाहीं कर सके तोहर नंदी हुई। और ये पतवे चाहे ना ले लो, चाहे इतना ले लियो, और एक चाय बनाई देनी, हमो खियाई दियो। बहिनी, हमरहू मजाके करत रहेन हो, तू भाग, तू में डराई गयू। ये बड़की भाभी, तू जितना हरी पत्ती चाहे ले लियो भली, पर ई बतिया केहू बतायो ना हो, नहीं तो हमारे घर वाले में कुटिहे बहुत। हाँ, तो ऐसे बतिया मान ली चाहिए ना। ललका दखिनाही, चलो हम चल के बनाए थे, तोरे दुई संझा खाए जो खाए ना, तो हमारे नंदिया कुल अकेले बूढ़ हरी। जरूर आई दीदी, जरूर आई।